ओहो, ई तो बड़ा सजावा बा है। मोटकी, ए मोटकी, का रे कुल का पहने है रे? आय? कैसन कुल ई कुल का हल्दी फल्दी कैसन, ई हमें समझ नहीं आवता। सादा सिंपल शादी में तोहने इतना खर्च करत है फालतू के कि कैसे शादी होए, हमें समझ नहीं आवता। तोहने आगे से इतना फल्ला हल्दी मेहंदी का का तोहने करबे? मोटकी पहले आओ तो यहाँ हमें लगे तो। का है अम्मा, कैसन चिल्लाता हो? अरे ये हम दरवा है, बोला का बात बा है? अरे मोटकी, ई का हल्दी रसम फाने है? हाँ, सबका देखी देखा तो हूँ वही उड़त है। सब कितना कमाई बा है अपन। हाँ, एक तो बड़के भैया भर कमाता ना बाहर। इतना खर्च करबे तो कैसे रहाए रे मोटका, बतावा। अरे अम्मा, तू तो झूठे ही परेशान हो। करब धरब हम, तोहके का लगी बा? जौन कुछ लगे हम लगाउब न, है न जने कमाए वाले न, पैसा देथे तो का चिल्लात हो? ये सब जानत हो? ये सब शादी में एक ही बार शादी होए, बार बार तो शादी ना होए हमरे देवर के। तो यहीं से हल्दी रसम, मेहंदी रसम कुल कइ लिहा जे, आपन खुशी से सब शादी करही। और तू का ही चिल्ला चिल्ला कुल माहौल गड़बड़ावत हो, हैं? माहौल नहीं मोटका, जैसे हम कहत है, कुल काम लहाई लहाई करत ना ठीक रहे। इतना मनमानी खर्च करत हो, हैं? आजकल जानते हो इतना महंगाई हो गवा बा है, तो हम कहत ही कुल कमवा लहाई लहाई करे, का जरूरी बा हल्दी रसम करब? हल्दी रसम ना करो तब बियाह ना होते? अरे अम्मा, फिर वही बात कहू। अब जैसे हम कुल देखत ही ना, तो का दिक्कत बा? तू अपन देखा बस, हमसे कोई मतलब नहीं बा है। चलो करत जा, ना बूढ़ पुरनियन के बात मनबो, तो भाई अपन करे, अपन समझो, हमसे का, हमके कहे के रहा, हम कह दिया। देवर जी, ए देवर जी, अरे चला हो, हल्दी रसम होए, तैयार है, कबो बैठबा उठबा, और काम होए कि बस यही कहाँ हल्दिया लगे, जान थे कल बराते जाइबे ना। हाँ भौजी, आइ गे, बोले। चला पियर कपड़ा पहने हैं, ठीक बा है। अब चला कुलियन के बुला दे, हल्दी रसम हो जाए जल्दी जल्दी, और गाना वाना बज जाए। और तो है, कहाँ फुआ, कहाँ बा? फुआ तो नहीं पता चलत कहाँ रहा थी, कहाँ नहीं। यहाँ कुल करे के रहा था, पता नहीं कहाँ रहे ना, बहेरा चलो नहीं। हाँ भौजी, बुलावा सबके। अरे कहाँ है कुल मिला रे? दक्षिणहिया, ललकी, केहर है? अरे आवा, देवर जी के रसम में पूरा हो जाए, तब तक के बैठा रही है। हाँ? आओ जल्दी जल्दी कुल। आवा हल्दी आवा, चलो तुरंत लगावा, आगे कार्यक्रम बढ़ाई। का जिज्जी, का कहत हो? ई कैसन हल्दी रसम होए का? हमें बताओ ना, हल्दी रसम होए। बच्चों बताए होतू तो हम कपड़ा उपड़ा ले लेत पियर में, आय? अब लाल कपड़ा में और मजा दे। अब रात में हो गया भाई, अब रात में हम कहाँ कपड़ा आने जाए पियर के? अब बताओ, ललका कपड़ा में चली से हल्दी रसम कई देई। अरे कुल बात छोड़ा, ललका कहाँ है? ललका को बुलावा, कभी चला हल्दी रसम में तो पूरा कर दे आ जाए। ललका, ए ललका, आओ यार। का यार दक्षिणा, का कहत हो? अरे यार, तू पियर कपड़ा ले हो, हमें बताओ नहीं यार, बताओ अब हम ललका कपड़ा में कैसे, हमें समझ नहीं आवता है। हाँ? और लाल का पहन ले है धोती। अब यही पे चली हम हल्दी रसम कइ दी। अरे कम से कम तू जाना, तू बताओ, मान लो हम जिज्जी नहीं बताए पाए, तो तुम्हें कम से कम हमें बताइ दे, चाहे नहीं आप संगे चलत रहो तो हम चल ले ले कपड़ा वपड़ा है। अब कुल जने पियर पियर पहने रहबू, हमार लाल का अच्छा लगे? हाँ, हल्दी रसम में सब पियरे पियर कपड़ा पहने थे। अब का करबू, ये जो रिवाज चला बा, कुल निभावे के पड़े कि नहीं? अब पैसा रहे और चाहे मत रहे, अपन कर्जा फर्जा लेके कैसे अपन कपड़ा सपड़ा बनवाए पड़त है। आजकल तो सरवा यही नियम बा है। ठीक कहत है दक्षिणा, हाँ? एकदम ठीक कहत है। इहे हम जिज्जी मोटकी से कहत रहे कि कोई का फाने हो, अब तू तो फान ले हो, और सबके भाई कपड़ा लेहे तब ना हल्दी रसम होए, हाँ? तू तो अपन फान दे हो, भेज दे हो बाहरे कमाए, अब पैसा कमाए कमाए देत हैं और तू मनमाने उड़ावत हो। और चला बगले वाले परेशान रहे कि अरे पियर कपड़ा तो वैसे ही पहली बात तो कपड़ा शादी में लेके पड़त है, अब एक अलग सेट चला बनवावा, अब कर्जा लेके चला अलग सेट के बनवावा सबके, तब जाके हल्दी रसम होई, हैं? ए बूढ़ा, जाए दे तू, जेके जौन शौक बा उ करे दे, तू बीच में टांग मत डाले। अब का करबू, अब ये हल्दी रसम सब मनावत है, तो भाई अपनों के यहाँ मने चाहे ना। अब मोटकी जिज्जी जौन करत है सह्या करी। अब भाई बड़की हैं, अब इनके मन का होए कि सबके मन का होए, कि नहीं? तब यार, होए, हल्दी रसम झूठे बूढ़ा परेशान है। इन्हें तो कुछ करहु नहीं, सिर्फ इन्हें अपन देखा बस सबके का होता का नहीं, सहेजा इधर उधर। जैसे तुम्हें पैसा तो लगावे बा नहीं, तो का मतलब बा हल्दी रसम मेहंदी रसम करत है चिल्लाता हुआ? मनावत जा कुल जने, मनावत जा हल्दी रसम। कुल जने एक चाले हो के के कहा है। मनावा, हम जात हैं। अरे बूढ़ा तो जातो, जातो सोतो, तन क्या परेशान हो? हमन करब ना, तू जा आराम करे। ललका दखिनहा, चलो लियावा हल्दी उल्दी, रसम पूरा करा जाए, हल्दी लगावा जाए देवरू के अपने, थोड़ा सा गाले ओले में मजा लिहा जाए। हाँ जिज्जी, हल्दी लेके आइए की। ला जिज्जी, इतना हल्दी लिया है, इतने में हो जाए कि नहीं? और ले आए, हमारे हिसाब से इतने में हो जाए। बस, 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 इतने में हो जाए, इतना हल्दी तो बहुत बा, इतने में आजो लग जाए, कालो लग जाए। ले आ, रख दिया, चलो पारी पारा चालू करा जाए। ए जिज्जी, लेकिन गाना नहीं आवत यार, हमरे कैसे गवाए का समझ नहीं आवत है। बाजा वाजा बजे आता है, फिर गाओ मोहे से। अरे कुल चलबो करत जाबू कि बैठ के बस कचराई करत जाबू, आय? हे कैले, हो कैले, उहर बुढ़िया दादी गुस्साता है और तू पचन समझ में नहीं आवता, कितना कब का हमारे यहाँ सुनत सुनत हमारा दिमाग खराब हो जाता है। करे कोना ना उठ के जाई हम। अरे देवर जी, गुस्सा मत, बस चलवे होता है। चलो, चल लगावत है हम। बड़की जीजी, तू ही बड़ हो, चला तू ही चालू करे जल्दी से। चल तू ही लगावत हल्दी पहले, तो हम बाद में लगाई, कि नहीं? हल्दी देवरू के लगावा सखी, लगावा सखी, हल्दी के रस्म मनावा सखी, हल्दी के रस्म मनावा सखी। जिज्जी बड़ा मस्त गावत है यार। जिज्जी गावा, गावा, गावा तो हम लोग लगाओ। ये गाना हम लोग पीछे पीछे गाओ, अगर तू आगे आगे गाओ, टेरी हमने भरबे। हाँ तो ठीक बा, हम आगे आगे गाओ, तो तुम पीछे पीछे गाओ। हाँ जिज्जी, ठीक बा, है, चालू करे। हल्दी के रस्म मनावा सखी, मनावा सखी, आवा देवरू के हल्दी लगावा सखी, आवा देवरू के हल्दी लगावा सखी। आवा हल्दी के रस्म मनावा सखी, मनावा सखी, मनावा सखी, आवा देवरू के हल्दी लगावा सखी, आवा देवरू के हल्दी लगावा सखी। अरे भौजी जी, कमई लगावा हल्दिया यार, कुल एकदम हल्दिया हमरे कुल गलवे पे लगाए देबू, गोड़वा हाथवा में का लगाबू यार? अरे देवरू चुप रहते, अब हम चलवे करा, तो अच्छे लगे चिल्लाए। जितने हल्दी लगाए रहबे, उतने गोर रहबे, उतने तुम्हें मेहरारू सुनर के मिले। अच्छा लगबे सुहाग रात के दिन एकदम तू गोर रहबे, भले से करिया कावर है का भवा? हल्दिया लगाए से मुँह गोर रखाए में दुल्हनिया जान ना पाए कि हाँ, कैसन है आदमी हमार गोर एकदम। हाँ, उहाँ नैहरे, उहाँ जाए तो बताए एकदम गोर के बढ़िया के नैहर के दुल्हा पाए है ना। अब यूं चली हल्दी कमे लगाए, करिया कावा लगे, तो दोबारा में सब देखे आवत है मेहरारू, कहीं अरे बहिनी, दुल्हवा तो करिया के बा है, पता नहीं कैसन देखत ताकत गैन, दहेज इतना, तो अब दुल्हा इतना करिया के, पता नहीं कुछ नौकरी सोकरी करत है कि नहीं। अरे भौजी, जितना वहाँ वाले नाई सोचत कहन थे, उतना तू ही कुल सोच के कह देत हो। हाँ, उमचन देखे न, हमें देख के तब बियाह करत हैं कि आए रहन यहाँ घूमे, आए रहन देखे न। अरे हाँ, हाँ, ठीक बा, लेकिन हल्दिया तो लगबे करे, कहाँ मार छोप देत हैं। हाँ, दखिनहा, तू लगावा यार, हाँ, लगा, तू लगावा। देवर के गलिया दबावा सखी, दबावा सखी, आवा रस्म हल्दी के मनावा सखी। देवर के गलिया दबावा सखी, दबावा सखी, आवा हल्दी रस्म के मनावा सखी, आवा हल्दी रस्म के मनावा सखी। चला जिज्जी, वहाँ कटी से तू लगा दे, यहाँ कटी से हम लगा देते, जल्दी से होइ जाए। हाँ, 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 लगाओ, चाहे जौने कटी से लगाओ, लगा के जल्दी से चला जाए। हमहू त गनवा हर गाउबै सखी, गउबै सखी, चला देवरू के हल्दी लगउबै सखी, चला हल्दी देवरू के लगउबै सखी। खुशियाँ बहार के मनाउब सखी, मनाउब सखी, दुनो जने मिलके गलिया दबावा सखी। बड़की जिज्जी, होइ गया यार, अब का कराए, हल्दी होइ गया, लग गया। अब बंद होई? अरे, तोहार पचन की कार्यक्रम खत्म होए कि 10 बजिया सोआए वाए, ये तोहार पचन की हल्दी रस्म चलते रहे आज रात भर, है? सोवे में दिक्कत दे जात हऊ, गावत जात हऊ, पता नहीं का। ये बुढ़िया का ना और दिमाग खराब होके रख दे बा है, लेकिन सोवे में दिक्कत होता है। चला हो, बंद कर जा, बंद करा, हल्दी रस्म होइ गवा, बहुत मनाई गवा हल्दी रस्म। एकदम पागल कर देता है बुढ़िया आज की। तब बड़की जिज्जी, एकदम बुढ़िया पगलवा दे बा है। निपटू जाते तब। हाँ, ये बुढ़िया ना, न तो मनावत, न तो कादिक मनावत देता, टेंशन देता ऊपर से। तो भैया, अरे, हल्दी रस्म देखा, जेकर जैसन औकात रहे, उतने हल्दी रस्म, मेहंदी रस्म, हे रस्म, हऊ रस्म, अपने औकात तक करत जा। ई नहीं दूसरे के देख के चली हमहू उड़ी तनी कर्जा लेके कई देई तो बाद में भरी। तेह से शादी बियाह हुए, अपने हिसाब से करत जा। ये मोटकी हमरे चक्कर में मत रह जाए। हम जानत हऊ हमार आदमी परदेस कमात है। अगर ये हम हल्दी रस्म, मेहंदी रस्म कुल कर देब, हमरे चक्कर में मत पड़त जाए। तो जेकर जितना औकात बा, उतना करत जाए। हाँ जिज्जी, सही कहा तो, सबके सहेज दे, उड़ा मत, जितना करे के उतना ही करत जाए। झूठे पैसा गलत मत जात जाओ करे। ई सब फन में सीधा पैसा गलबे बस, और कुछ होए जाए ना ऐसे हल्दी रस्म, मेहंदी रस्म से। हल्दिया तो ऐसे लगत है, ऐसे लगे और का। हाँ, चला ठीक बा, अब जा जा अपने अपने घरे। अब चलिए हम